ए हो ललन तोहर मम्मी कैसे, ए हो ललन तोहर मम्मी कैसे, मचिया बैठई रानियवा जैसे, मचिया बैठई रानियवा जैसे। इहे जान ल्या, अगर हमार पतोहू सही सलामत होइ जात, बढ़िया नौता दी, सबका इतना खियाए दी कि पेट सेट पिराई लागत। और का? अरे बाहर जा तू ना, चटनी उटनी खाए लाए होइ जात। पतोहू का लड़किया होत त पनीर खियाइत। और तू रच के ऐ महकत यह। हाँ, बड़ी नीक महकत यह, नीको तो लागत यह तू। बहुत गजब के लागत यह बहिनी। पूजा करे में अब हाथ गोड़ काम नाई करत बा, नाई खबनी तोहका हम लइके, लेकिन खिली यह गऊ बन। और तू नाटी रहबू का? हैं? बाहर जे तनी दाल वाल छौके काम लाग जाए। जात ही पतोह अब ना कइ पावत, हमरे जौन कुछ पौरुख बा करत ही, बिटिया त हमार छछूनर एकदम निकली, छछूनर या। और का, चलत ही पानी दाना बहिन देखा लइके आई थे तोहका दीत है बहिन। हमरे महतारी यहाँ हमेशा पतोह पक्ष लेत रहत ही, बतावा ले, हम बिटिया ही उनका खाए पिए के ना पूछती, उनका हमेशा पूछत रहत ही। ज्यादा चार दिन बाद ना हम होइ जाए उनके लड़को तो हम इनका याद करी तब बताई थी। मैं चल अपने भौजाइयो से आग लगाई थी हम। सबसे पूछी थी। का हुआ रे? का हुआ अम्मा? पूछतू ना को ना खाए पिए का, पतोह लड़का का होई है, वो एक आगे पीछे लाग रहा थी। अरे का बिटिया, तोहका सबका नाई देत लेत रहे का? नाई, अब एनन बीचत ना ले देत। या बतावा ले, हम इतना दिन से आई, एको दिन पूछू बिटिया, कुछ तोका जरूरत या कि ना यार? अच्छा, तोका मतलब पैदा कई दे, पाल दे, बियाह शादी कई दे, तोका आज ये जौन मुंह ना कुतुर कुतुर लड़ावत या कि हमका कुछ मिलबे ना करत, उहू तो केहू बिटिया या आए ब्या। केहू बिटिया हम आए, लेकिन हम आए बाटे तो हमका पूछबू ना तू, बतावा ले, अब हम कुछ खाए वाए ना, ना हमका पूछू ना तू, हमने पतोह पूछत रहा तू। तू इतनी हफसिन निकरबू परसंता पे, नाय जानत रहे, नाय तो तोका हम औते मान उही जोरा डंडी तहा पकड़वा के भगवा दे होई जानू। परसंता पे नाय माई, और जब उनके होई जाए ना तोका बताई, तब बिटिया का हमने याद करबू। जब ज्यादा बोलबू, कंडिया मुंह फेंक देब तोरे हम। सही बात या परमात्मा, बिटिया पैदा करत निक के पैदा करे, लेकिन कुकुर कबो न पैदा करे ना, गटइये दबाई तुरंतइ मारी डारे उभल बा। लेकिन इनके जैसे ना कहो हमार पतोह इतना सेवा पानी करत है, इनका छछूनरा आइ गया हियाँ, काव कहबे करी बिटिया या ना, ती लतवा से मार के खदेड़ दी, चली जाती घरे दुआरे अपने पहुँच जाती है, जान ले। 5 बजे से उठ के गोहूँ धोए, एमा इतना बिनवन बा कि आँखें के बरौनी तो झर जाती है बिनत बिनत। आ ट्रैक्टरहा एहतिरा है कि एहतिरा मार देत ही कि इतनी लुलुरी गुठुरी केतना बिने। अब की गाँव के ट्रैक्टरहा से गोहूँ मड़ाऊ बिने, जय ट्रैक्टरहा है सब लौंडे लपाड़ी तो वहाँ एकी ओकी मार के ऐसे चला जाही, न कहीं कि ढंग से गोहूँ मार दे, लुलुरी नहीं आवे। का भा, गोहूँ धोई का? गोहूँ धोए ही, एतरा ट्रैक्टरहा से मड़ाया है। अब की हम पवन से न मड़ाऊ, पवन भैया से। हाँ। सब गोहूँ लुलुरी कई जगह करे यहाँ के केतना बिनी। अरे चला, एका धोए बनाई डाए है का, एक बात बताई। कौन बात? तू गाँव गाँव घूम के एक बातें बतावे बिना आवत है, ये नहीं कहते कि सुबेरे से हैरान यहाँ। हर काम कई लिहू, अब का हम घरे में रहबे का? घरे में नहीं, अरे सुनबू तो करावल पहिले, चाही। सुनबू तो पहिले। का सुनी बतावा, सुने, सुने। कहत ही जौन अपने पड़ोसवा में हाँ। भक्तिन भौजी हैं। हाँ, भक्तिन के जानी थी। जाने तू ना? हाँ, बहुत बढ़िया बनाई हाँ, है। बहुत बढ़िया है। बहुत बढ़िया है। उनके पतोहू के लड़का होइया बा। हाँ, हाँ, सुने रहे भक्तिन। मार खुश यहाँ, इतना हमका जिंदगी में हम कभो खुश नहीं देखे। हाँ, खुश तो होबे करी। बहुत बढ़िया है बेचारो। हाँ। और बहुत खुश यहाँ है, लेकिन एक बात यह है। हाँ। उनके जौन बिटिया हैं, हाँ। आए बाटिन, हाँ। इतना बेकार यहाँ, इतना बेकार यहाँ कि ना पूछा। बड़ी छछुंदर चढ़ा। हाँ। ससुर हम टिकबो नहीं करते। टिकबो नहीं करती। आ हियाँ आवत ना, ए घरे, वो घरे, आ हाँ। कहूँ चली जाही बाजार, दुकान। अब बतावा, यही में लड़का होइया बाटे। हाँ। अब आए हैं, कहत हैं, "अम्मा, तू उनका ज्यादा मानत हू, हमका कम मानत हू।" यह सब रटन बांधे बाटिन। अरे रटन बांधे हैं, जब होते तोहार सहुरवा हो तो महतारी तुहू के मैं आए। हाँ। तू तो जौन है, नहाए खाए के रंग रंग के कपड़ा पहन के चल देबू बाजार करे, कहूँ कुछ रंगा बिल्ला हुआ देखे चल देबू, तो महतारी तोहका झरझराई है तो। कहा भी है हाँ। कि भक्तिन भौजी बहुत बढ़िया है। भक्तिन भौजी पूरा हाँ। एकदम बढ़िया जैसे होए चाही। और सुन ले, हाँ। और ये बिटिया जौन है भक्तिन भौजी के, हाँ। इतना हैरान करे बाटे। हाँ। भगवान करे इतना बिटिया क्यों न होए, सबके बहन बिटिया है। अगर हमार लड़का एहतिरा होते ना, ऐसे दाब दी ढोंढ़ा मर जाते हैं। हाँ, सही कहता है, लेकिन इनके बिटियो छछुंदर निकल गए। एका जौन है, पहले शुरुए से कुछ सिखौबे नहीं भइन है। चला, आवा, चलिए, झुराई द्या। हाँ, झुराई देत है। आवा का झुराई द्या। हाँ, लेकिन अब की हम उनसे मरवाउब ना गोहूँ, एका तू जो हाँ, ठीक है। हाँ। ठीक है, मार लुंगी लुंगी मार के खाई दे है। पनिये दनवा पियाए दी इनका सबका। पतोहू माँ भले दसक बाटे, लेकिन हमार पतोह जैस बा जान ला चाँद के तारा पाई है ना। ल्या, पिया। अरे पीबू ना का? आय? अच्छा खुशिया, कहो। आय एतना खुश होइ गया हा? तोरे पतोहू के लड़िका होवइया बा। अगर तहार दुआ लाग जाए, सही सलामत होइए, तोहका गटइन जजीर नाय। दे तोरी की, का लेवइया हा तू? अगर तू मूड़ इधर उधर करबू हमरे पतोहू वजह से ना, तोहका हम छोड़ छाड़ के फेंक देब, यो जान लेहू तू। हाँ, सुनात बा? चला, होई जाए तो तुहू खुश रहू, नचनिया बजनिया बलाउब, तू बीचे में आऊ, तुहू कदराऊ, खुशी के मारी, और का नन्ना मुन्ना सा आवत है अपने घरे। का बहिनी? का करे लगू? हमका नहीं बताए पाऊ पानी पियाए। अरे बहिनी, पौरुखुआ भले ना आए ना, लेकिन चौआ राखे यही, तो इनका करइन का परे। नहीं, तू हमका बता दे, ओकरा हैरान ना हो, ना, ना, बिटिया, ई आवे वाला वंश हमरे सबके जैसे ना हो, यही ताई हम परेशान हई। तू निक के बनी रहबू, जान ला माई खुश रहिए बहिनी। चला हम आवत हई बिटिया। नहीं अम्मा, हमका तू बता दे, ओकरा हम ले आए कल। अरे, ना, ना, ना बिटिया, मतलब ही बता भौजी, तू हमने कहो का इतना सनात हूँ? तू अच्छा पहले ई बताओ दीदी, काहे तू हमरे पीछे हाथ गोड़ धोए पड़ी जाबू? जब देखबू अम्मा के लगे रह तो जरूर आ जाबू कुछ। मतलब तू का चाहत हो, ये डंडवा डाल दी तोरे मुंह में? हाँ? अम्मा हम ज्यादा ना बोल, ए हमरे आगे इतना ना बोलती, तोरे आगे तो सना लागत ही कुछ ना। तू चाहे जौन लिख दे, पत्तरम लिख दे, पोथी में लिख दे, लेकिन हम ओका एक ना माने वाली है। आँखी से भले ना देखात बा, लेकिन कनवा सुनात है। त हमार पतोह के सगर जौने दिन तू होई जातू ना, तो पूरा पुरवा में हम जान ला चौआ बंटवा दी, चौआ। तू लेके धरती पा बाड़ जौन अपने पतोह बड़ाई कर। कहा तई बिटिया चली जा, नहीं त हाँ जा। चल अम्मा, हम ले चलते हैं बल्टिया। राय दा पतोहू। जानती है। राय दा पतोहू, राय दा। दीदी, हमेशा हमका देख के जरत रहा थी, जान ला कि हमका तोहरे साथे रहा ही नहीं दे चाहती। ठीक है, जान ला बिटिया, तू आई गए, उतरी गए, एकर चलत आधी जिंदगिया यहीं खत्म। चला, चला, ठीक है, चला। तू चला, तू जिन पकड़ा बिटिया, चल तू काहे ना आई? अच्छा, हम चलत बाटे, फिर आवा जल्दी। चला, चला, चला। चली अपने आरी पड़ोस में खुशी दई आई, हमरे पतोहू के लड़किया होवइया बा, लेकिन केहू ई ना सुने पावे कि माँ बिटिया इतना तांडव मचावत है। काव करबई करी, जेल फांसी होई जाए नाही। बताई तुमका कैसे माई होत ही। चला जात ही पड़ोसी हियाँ। बिटिया चाही जेकरे घर में छछूना निकल जाए। अरे होए, चलता ही अपने पतोहू बारे में नौता दे। आए पड़ोसी, आए गया भैया तू? हाँ, हाँ, भक्तिन भौजी आइ गए। बहिनी बैठा है दरद से। बैठा, बैठा। बैठा जा, बैठा जा। आए पतोहू, ई तो काम कहत ही, नौता देत ही, जवन कुछ होए चली आऊ। एठी बिटिया हमार आए ब्या, लेकिन उनके ना आए पौरुख पुरवत कि माई पौरुख ना आए, ना जाई नौता हकारी दई आई। तो तू नेवता दे आवत है? हाँ, मिल गया रास्तों में बहिनी, लई ल्या। चला ठीक है, हम नेवतवा ले लेत। चला ठीक है, हम नेवतवा हम ले लीन। प्रोग्रामो है का कौनो? बेटउआ हमार बताइस ना है का? बताए रहन का? हाँ, बताए रहन। तो हमसे काहे नहीं बताऊ? ऑर्केस्ट्रा, ऑर्केस्ट्रा है? हाँ, हाँ, ऑर्केस्ट्रा कराए हैं। ऑर्केस्ट्रा है? हाँ। मजा आई, खूब देखा जाई, खूब। हाँ, हाँ, खूब देखा जाई। पैसो खूब छुट्टा कराए ली है। खूब कराए ली, हम लुटाए देबे। हाँ, ई का बा ऑर्केस्ट्रा? नहीं, ऑर्केस्ट्रा का बा? ऑर्केस्ट्रा उहे जोने में तीन चार ठे लड़कियन आवत, खूब नाचत ओचत। ऐसे ना, पता है। ऐसे, ऐसे खूब नची, खूब मजा आई हमका तो काका, खूब देखा जाए, पैसा लुटाए दिए, पड़ोसी के बात यहाँ है। लेकिन बेटवा सुन ले रच के, बिटिया जेकरे घर में छछूना रह जाए, बनी बनाई बिगड़ जाए। हमका नाई पता रहा कि जौने दिन माई के चप्पल बिटिया गोड़े में होई लागे। हाँ, हाँ, भौजी, सही। जान ला, ओहे दिन बिटिया छछूनर निकल जात है। हाँ। नाई पता रहा। नौतवा जाने रहे भैया। नौतवा हम जाने हैं, का करबो, अब बिटिया ही जाए द्या, कहत रहिन होई, लेकिन हम इतना कहा भक्ति भौजी, तोहर पतोहू और तुहू बहुत बढ़िया आदमी है, बहुत सुघर पतोहू पाए बाटे। बेटौनो बहुत बढ़िया। बेटौनो बहुत नीक बा। अरे पतोहू, बताऊ ना हमरे बिटिया से, हाँ। तोहका गटई ताई बनवाए ही। पहिले से? 10,000 के, 10,000 के। 10,000 के? हाँ। केकरे बरे भौजी? या ही। हमरे मलकिन बरे? हाँ। मजा आई गे राजा, लई जाई, अब तो खूब मजा आई। ससुरवा बनवाबू कि नहीं? सब बनवावत ही बिटिया, जवन कुछ होई पाए हमरे, हाँ। जवन कुछ ना होई पाए तो माफ करत जाऊ बहिनी, तोरे सबके गोड़े गिरत ही। भौजी, कोनो बात नहीं ना, भौजी के उठाए दे तनी के। हाँ, चल। हाँ। पौरुखुआ ना आई का? हाँ, हाँ, बुढ़ौती में से होबे का। चला बिटिया, चला तहिया। चल। दहिया ए नौता, अब जा रही है, ससुरो में आग लगाए दी, बरी गया, इहूँ लगावत यहाँ, लेकिन हियाँ त न चल पाए इनके, कहीं नहीं चाही जितना, और का। बेटवा हो, ए बेटवा, अरे सुनी ला बेटवा, का करत रहत है? अपने भौजी उगरज के हाल खबर दई देवा करा भैया। का भैया? अम्मा। कहाँ रहे तू? अम्मा, हम ना, हम अम्मा गए रहे का कहा चौराहा पे। अरे फुग्गा के कैसे बांध ले या? अम्मा, अच्छा नहीं लागत है का अम्मा? बहुत निक लागत आ बेटवा। अम्मा, बहुत। अम्मा, पैसवा दे द्या। ओ भगवती के आड़े नहीं के। पैसा नाहीं ना हमरे। हम जब जब मांगे तब तब अम्मा तू ऐसने कर, तू हमारे का भौजी मांग ले, दीदी मांग ले तो कहता है तुरंते 500 वाली नोट निकलबू, ऐसे कहबू, "हे बिटिया, हे पतोह, हे लाई ले, लाई ले।" हमें दाएं तो असी 1 रुपया ना निकलता। पैसा नाहीं ना बेटवा, देखा था एक लूगम कोचियाए नाहीं बाटी। हमका मनबे नहीं कर, तो हम तो लड़के आइए ना। अरे नाहीं बेटवा, रोवा ना, तू तो फुग्गा बांधे बड़ा निक लागता बेटवा। हम तो लड़का ना वही बिना हमका नाहीं मनतू ना, नहीं तो आप ले कहा तू कि हाँ ला बेटवा ला, ला बेटवा ला लिए जा। हमका अम्मी ना, हमका टाफी खाए का, चुरैया खाए का। का करी बेटवा, तोरे बाबू फुकौनू धरू के कमाई धमाई तो बा नाय, जौन कुछ बचा बा तोरे भौजइया में लगाए दी बेटवा, तोरे खिया लड़िका आए जाइए। अच्छा, हमें ये लड़का जे उनका खियाबू पियाबू, हमहू तबे अम्मा इतने बड़ा के बाटे। अबे तो हमहू कोरवन तोरे खेली दी ना अम्मा। जानत ही बेटवा, लेकिन तू कितना निक लागता बेटवा। ई कजरवा के दई दीस रे? अम्मा ना, हमका ना, एका ना, हम गए अपने से लगाए लेने, हम पिछवा में देखे ऐसे हमके, हाँ, अच्छा लागत है ना, एकरे बिना आटे। अच्छा, पकड़ा। सुन ले बेटवा। हाँ, अम्मा। एका दई देत ही, जोन एक ही लंका के डैनिया आए ब्या। अम्मा, उनका कुछ ना दियो, एको रुपया ना दियो। ये जान ल्या, अगर तोहरे मुँहे से एक्कौ दाई निकर गया बेटवा, तू दोबारा माई से पाई ना सकते। नहीं, अम्मा। नहीं, पाई ना सकते तू। अम्मा, अम्मा, हम तो आ गोड़ मीजत है, हमका दई दू बस खाली पैसवा, तू हमें रहाई दे बेटवा, अबे तू खुदे छोट है, मीजे उजे हमका चाहिए, हाँ ना ल्या, ल्या। अम्मा, अम्मा, एमे ना हम टफियो खाए लेब, अम्मा जानते हैं तोरे बिना टिकुलियो हम लेता हूँ भाई। अरे, हाँ। कतना बा बेटवा ई? अम्मा, ई ना, ई 20 रुपया बाटे। देखा, उ देखत तो नाहीं ने? ए माई, कहूँ देखात तो नहीं बा। हाँ, माँ, मऊ ले पैसा, मऊ दा। के का पैसा दे, यहाँ मांगे चली आई है? ये ले, यहाँ। कहाँ ले? देखा। दे रे, हथवा तोर कलम कई देब हम अगर अच्छा माई, उनका देती है, हम मांगत ही माई, मऊ दे दे, माई ले, अबे दे माई। हाँ। सही का। हमका ना, हम मांगे तो हमका ना, नहीं। चुप रहो। सही कहा बा बेटवा, कहे का ना दादा उखुड़ दई दे, कहे तोरे मीठी बोलिया पे इनका लग लग आदमी दई देना भाई, ठेल दे। चलिन जाऊ, बात आई तू, चलिन जाऊ। हाँ, चली जा। हे माई, तो चुरकी बांध। बाप बने पहले चुरकी उरकी बांध रे, मोरे माँ। आ बेटवा। हाँ, अम्मा, चल। हाँ, अम्मा, चल। हाँ, अम्मा, चल। चल, अम्मा, चल। एक अम्मा 1 रुपया ना दे। ए, अम्मा, देख ले, हमका चिढ़ावत क्या बताए। जाते ही नहीं, आ? जाते ही नहीं। ए, अम्मा, अरे, बोल ना, ए, बुड्ढे बोल ना यार। अरे मोरी माँ, अरे मोरी माई रे, इनका चलो, अम्मा, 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 उठ, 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 अम्मा, उठ। डैनियउ का विदा कई दे रहे, चली जाती, हमरे घरे सुकून मिल जात, लेकिन बेटवा हमका ले, ले, ले। चल बेटवा, हाँ, तो, चल। तोका टफिये देवाई दी भैया, हाँ, खाए लेते आ, बताया ना, ये जान ले। हाँ, हाँ। चला। हमार माई पैसा दिए, हम जाते टफी खाए, हमार माई पैसा दिए। हम, अरे, कहूँ आए नहीं तो। ए! दे पैसा। हम ना, हमार पैसा ना, हमार पैसा ना, हम ना, हमार पैसा। तू काहे हमार पैसा ले आ? हमार पैसा हटे, हमारी हमका दी। हाँ, हमका अम्मा पैसा दे, छीन ले लेंगे। अरे अम्मा बोला, अम्मा। बोला रे, अम्मा का ए, अम्मा। पैसा। हम जाते, अम्मा बतावे के बाद पैसा दे दे। चला दीदी। हाँ, चला आवा, तू आगे चला ना। चला आवा, चली, चला। चला। हाँ। घरो पूछे आ उनके? घरा चल के अगवा पूछ लेब ना। चला, ठीक है। हाँ, हाँ, घरा चल के अगवा पूछ लेबे। और सुने ही कि कौनो तुहे मोहल्लो में लड़किया होवइया बा दीदी। तो का हुआ, हम लोग अचार डाले थोड़ी। हाँ, चल के नाचा जाई, गावा जाई, हाँ, मजा आई खूब। बढ़िया, खूब बढ़िया नाचा गावा जाई, सबका बढ़िया से करा जाई, ठीक है? हाँ, आवा चली सितारा दीदी। हाँ, चला। चला। चला, आवा चली। चल। एड्रेसवा पूछ ला तो चली ना फिर। का कहू सितारा दीदी? या सब बैठी है नहीं लोग, तो एड्रेसवा पूछ ला ना। कहाँ ते ही? हाँ, तारा मौसी आ देखी, कहाँ देखाई हो? ऐसे सुने हैं कि ही मोहल्लो में केहू के लड़का हो गया, वो चली आए हैं नाचे गावे। अरे भक्तिन, अरे कौन है भौजी खिया? हाँ, हाँ, भक्तिन भौजी की, हाँ, भक्तिन भौजी। नहीं हो, मोनी दादी कहा थी ना उनका शायद। वो नहीं तो भक्तिन कहा थी। अच्छा, वो नहीं है। हाँ, मोनी दादी कहा थी, भक्तिनो भौजी। पहुँच आए ही कुछ दूर बा। पहुँच आए, बस लगे दुआरो। अच्छा, अच्छा। तनी से नाच दे तू तारा मौसी। अब हुआ ही नाचब गाऊ। सुने रहे तारा सितारा मौसी दुनो जनी बहुत नीक नाचत। गाय दी नाच देवा जाए का? अब गाय दे का दिक्कत यह है? ले आवा जाई मैं तो। तारा मौसी ज्यादा अच्छा बजाई, तारा मौसी दे देन बजाई ही। अरे भुअर भुअर बाल रे होरिलवा के, भुअर भुअर बाल रे होरिलवा के। होरिल क मम्मी महल की रानी, महुआ की मम्मी महल की रानी, पापा हवै सूबेदार रे होरिलवा के, पापा हवै सूबेदार रे होरिलवा के, भुअर भुअर बाल रे होरिलवा के। बस कह दू का? बस हो गयो, अब चला दुआरे, जहाँ लल्ला भाई हुआँ गाई बजाई, हाँ? चला, हाँ। फिर चलते हैं, फिर कब होगा तो हाँ। चला। चलता है, हाँ? हाँ, जा तारा मौसी। तोहरे हो, फिर तू बोलवायो। हम बुढ़ाई दाँव पैदा करबै का? हाँ, चलता है। नहीं तो पिटवाई देबू। काहे का बुढ़ाई दाँव नहीं होता है का? नहीं तारा मौसी। बोलाई। कटावे का है। बोलाई, अच्छा। चला, बहिनी देर होती है। चला, चला, आवा चली। आई आवा पतोह, जान ला मुँहे में चंदन लाग गा, इहे जान ला। अरे बिटिया लिया आवा कम से कम। अरे आज के दिन शुभ शुभ बोल दे तू बहिनी। आवा पतोहू, बैठा। बहिनी गोड़ धरत हई बहिनी। गोड़ धरत हई बहिनी, मुँहे में चंदन लाग गए। गोड़ धरत। अरे दादी, हम तोहरे खुदे रखब, तू हमरे कार रख। बनी रहा बहिनी, अब की 10वाँ बेरी तोहरे लड़किया हो। गोड़ धरत हई माई, तोरे नाती बाबा। अरे खुश बाटू कि नाय? तोरे नाती बाबा। अरे खूब खुशी है। का खुशी है? इतना खुशी है कि वो हम गदगद हो गए हैं। आई एक और होबू कि नाय? चल, भगवान बने रहा। लावा तनी परछन ओरछन दई दी। आए दुलहिन, ऐसे घर भरे रहू, अब की बिसुइया दार हमरे नाती आवे, वही से वंश बाढ़े दुलहिन। जय हो महाराज की, अब तू संभार्या। ले। ए चाची, अरे कुछ गाऊ तू ना बैठी। अरे गुड़ियन तोरे सबके चंदन लागो, गाऊ ना है पौधला, हम खुदई गाय देते। गाओ बहिनी, गाय दी। हाँ। चल। अरे मिर्चा के जिन्नी करा चर्चा, बलम खर्चा में पड़ी जा हो। अरे मिर्चा के जिन्नी भुलाए जाए बहिनी ससिया। सासू मोरे अइहैं तो ठनगन मचइहैं। अरे पियरी के जिनी करा चर्चा, बलम खर्चा में पड़ी जाबा हो। बसिया नाई पुरवत। उहो एक जमाना रहा है, जोत हेंगाइ के धई देत रहे बहिनी। आई चुप कराई दा दुलहिन, चुप करा। लड़किया रोइ देत, हमार जान ला करेजा नाई मानत। चंदन लाग गा। जान ला 10 साल बाद मुँहन चंदन लाग बा। अब एतना खुशी बा बहिनी, समात नाई न। कहाँ कहाँ गाय दीग मरे जिए देख एकदम थाह मिल जाए। प्रयाग मेलवा में चढ़ी लगाई। वहाँ बहुत जनता। अरे का खेसकड़िया मारा तू भैयन, हमरे पतोह लाग गया बा चंदन, हमरो लाग गया बा, जान ला दुनिया, का पतोह? हाँ भैया, अरे कैसे गुलाब जैसे खिला बा। एक जनी हमरे छछूनरिया आया, उनके जान ला बात नाई न भौजाई खोई के बा दके कहा साथ दे के तो लकड़ी डावत रहा। लेकिन तबो नाई देखात पड़ता। चितवा तो नाई न, लेकिन कनवा से तो सुनता ही है। हो जाबू एक दिन। जा तू बहिनी, चलता ही नाचे गावे, आ होए जौन होए खोए, जानू कि नाई। लागत है पहुँच गया। हाँ, पहुँच गया, आवा। वाह, जान एक चार दे, मजे की। अरे के है यार? अरे मलिकार केहू बा घर में? अरे भैया, हमइन बाटी। बजावा दीदी, ओसना माने, ओसना सुनी है। कनवा से तनी कम सुनात भैया। भक्तिन भौजी आपै यही ना? हाँ, हाँ, तू कहीं यही ना? अच्छा। अच्छा। हमरे नातिन बाबा गोद भरत हई। चला, खुश रहा, खुश रहा, बुढ़ौती में खुश रहा। अच्छा, चन्हात नाई ना भैया। चश्मा का नंबर बदलवा ले भौजी। अब माँ, ऐसे बैठ जा। बैठ तू, के बैठ जा तू। आई धरिया मुँह ना कइला तनी के। ए, हियाँ बैठा दीदी, हियाँ। बैठा, बैठा। अरे घुइयन, आए हऊ भले भले हऊ? हाँ, हाँ, ठीक है। थोड़ा सा साधन नहीं पाए, लखनऊ से हम लोग चली आवत, यही साधन नहीं मिला, का करी, तो ओकरे बाद कुछ दूर तो पैदल ही आवत हमारा। ये जाने अगर तू गाय बजाई देतू, तो आज पूरा गांव कहि दीत, हमरे नातिक दाई आइ गे रही, आशीर्वाद दइ दे रही ही, हमरे नातिक साथ साथ हमरो चंदन लाग बा, यही जाने। नाती एकदम फूले फले, तनिक हमका नाती के दिखाई देती। दिखाई देती, तनिक गाय बजाई देती। दिखाई देती तो। पहले गाबो बजाबो तबे दिखाओ। तनिक हमका से दिखाई देती। नहीं, नजर न लगाओ, नजर उतारी थी। गाय दे तो अच्छा था, गाय। चला, आओ बहिनी, तू नाचा, हम पुरवाई देत हई, आओ। ए हो ललन तोहर चितवन कैसे, ए हो ललन तोहर चितवन कैसे, अरे ए हो ललन तोहर मम्मी कैसे, ए हो ललन तोहर मम्मी कैसे, मचिया बैठई रानियावा जैसे, मचिया बैठई रानियावा जैसे। ए हो ललन तोहर बुआ कैसे, ए हो ललन तोहर बुआ कैसे, चमकत आवई अंजोरिया जैसे, चमकत आवई अंजोरिया जैसे। अरे दुल्हन लल्ला के बुआ बैठी यहाँ, नोक बुलाए ले तू। दीदी, आवा, उठा, उठा। आवा। बजावा दीदी। बजाई? हाँ, बजावा। अब तो बुआ आई गया है, तब तो और बढ़िया नची। नेगौ चरवा हमका तो का मिली, हाँ। भाई करी। गाओ दाई, सही है ना? अरे गाई दे। गावा हो दीदी, गावा। अरे भला जे कई, उहै जानै दूसर कौनो का जाने। भला जे कई पिराई, उहै जानै दूसर कौनो का जाने। सासु न जानै ननदियौ न जानै, सासु न जानै ननदियौ न जानै। जेकरे ऊपरा, जेकरे ऊपरा भी गई, उहै जानै दूसर कौनो का जानै। जेकरे ऊपरा भी गई, उहै जानै दूसर कौनो का जानै। ए बहिनी, हम बैठ गए, तू सब बैठ गए हो। अब का करी दीदी, जब तुहिन बैठ गयो तो हमहू लोग बैठ जाब ना। चला बहिनी, दुआ कर तू, अब हमरे बेटवा के जमीन धन्य होई गई बा। बस इतना मेहरबानी दई के जाऊ कि अब की आवे तो जोड़ुआ आवे। ए दीदी, का? लड़कवा के ले ले तू लल्ला के, तो दुआ उआ दई दे तू, नेक चाले चली, तब एक जगह और चले के बात तनी से तारा मौसी नाच दे। जा लड़कवा के ले लेती दीदी। तारा मौसी नाच तो ए, नहीं नाचत है, जा तू तो ऐसे नाच दे, जा। ला दादी, तू बजावा। जा दीदी, नाच, जा उठा। तू घुइयन, काहे तेल लगवावत है? नाच, हम बजा देते। अरे भौजी, हम चल तो तोही नाचो, कहाँ तेल लगवावत है? जुग जुगा जियाई तोर लाला नावा, भावनावा के भाग जागल हो। ए बहिनी, अरे लाला ना लाला होई है फुलावा के दीपक, मनवा में आस लागल हो। अरे जुगा जुगा, अरे अब तू तो नाचती हूँ तब तो। ए, नाच दा बिटिया, जा। अम्मा, हमरे ना आवे। अरे नाचा बहिनी, इनकर गुण सहुन ना। अरे जुगा जुगा जिया तोर लाला नावा, भावनावा के भाग जागल हो। अरे लाला ना लाला होई है फुलावा के दीपक, मनवा में आस लागल हो। चल मोरी भौजी, और दूसरे दुआरे हमका जाए के है, बहुत नाच कहाँ अबे गाय ना, दुए ठी गाओ दूसरे दुआरे, अबे माँ पूरा एक जाके बस। दीदवान। गाय दे। हाँ, और गाओ, अबे कहाँ नाचू? कूद कूद नचबू कि ऐसे पैसा लेके जाबू? चल। कूद कूद। हाँ, कूद। अरे नन्हे घुंघरू वाली, नन्हे घुंघरू वाली बिछुआ, यद घुंघरू वाला बिछुआ, यद नन्हे घुंघरू वाला। अरे और गाय दे तू रच के। बस, बहुत हो गया। चला बहिनी, होई गया जौन तहार सबके बनत है, जौन हमरे जुहात होई, लई लेत जा बहिनी। ए, कहत ही दाई। हाँ, बोला। कहत ही, अब इतना तोहार लोग को सब कुछ होई गया, नाती तोरे होई गया, तोहार घर भरी गया बाटे, सब एकदम पूरा ऊ होई गया। ये कहत रहे, इहे दे दे तू जजीरिया, और ई मंगलसूत्रवा, इहे दो चीज दे दे तू, हम लोग चली जाबे। का दीदी, सही कहत है ना? सही कहत है। हाँ। आए बहिनी, ऐसे निक निक रखे घर में, वही ले ले तू, का हमरे जरूरी बता? आई बहिनी, जौन दे कहा ओका तो नहीं देत है, ओही में तोहार करेजा फाट गया, तो देख लीन कितना तोहरे हुआ है, मार बनत हूँ अपने आप का धन्ना शेर बनत हूँ, का तू हमरे जैसा केहू दुनिया में नाही बाटे। चला बहिनी। नहीं जा। नहीं, देही, देही, अबे रुकी रहा। कहो बहिनी, अगर ऐसे ये बोल के जाइए, का हमार बीते जौन इतना खुश रहे हम। आ भक्तिन बूढ़ा एका बुढ़ाई में का झमकाए है? आ दाई दा लेके जान के तारा और सितारा मौसी बांट ले। ए नाती खुशी में बहिनी, बहिनी तर सके थाई, नौकरी, नौकरी रखे गोइया नौका लेके आओ कि तोका सबके उतारन देबै। जा फिर नौकी लेके आवा दे। अरे पतोह गोड़ काम नाई करत बा, हे वहाँ वहीं रखा बा, कहाँ कमरवा में वहाँ इसलिए हे आऊ तू। जा तही ले जा। बहिनी जान ल्या, तोरे सब अगर दुआ दई के जातू, तो नई घरे दुलहिन फेर से आवत, फिर तोरे सब अउतू, ऐसे नचतू गउतू, धन्य कई देतू हमका। देखत या दीदी, दुओ मांगत यहाँ या चीज जौन देत यहाँ, सस्ती चीज देत यहाँ, 10 रुपया की चीज देत यहाँ, खुश होइ जाए। जेकरे जौन है, उहे देत है, ले लीन जाए। चला ठीक है, तू ले ले, तोहका तो हरदम कमाई रहा था। ले यही जान ले कि भगवान इनका लड़का दे दे, या समुंदर में का कहती जाओ जामी आए। आए देखा बहिनी। हाँ। ओ नहीं के द्या, नहीं हम जा। भुइयन तो काव बताई, काव करी, आपन करेजवा दई दी का इनका? नहीं, बहुत है इतना। ले। हाँ। हाँ ना, ले आपन नेगवा ने छुआ लाई लग। लल्ला का उतार के द्या, लल्ला का उतार के द्या मोनी भौजी। पतोहू देख लेहू, दोबारा हमरे दुई नाती जड़ुवैया। ये जान ला दाई, अब तोहसी का बताए, सब कुछ तो दई दिहू, सब खुशी है, लेकिन नाती नहीं देखाऊ एको बार कि ला हमें नाती के देख ल्या। चला बहिनी, गोड़ धरतई, हमार नतीवा वैसन गोरहर गोरहर लागत। चला बढ़िया है। गोड़ धरतई बहिनी। हो पाए। चला ठीक है, चला दीदी। तारा मौसी लाका बांधियो। एका मैं का करब? अरे बांध लियो, नाचे जात नीक लगी। हाँ। ले, ले, ले का। एका दे दे दुल्हनिया के फुग्गा बा। चलिए, बहुत दूर है। कथा से चलबू। तो भैया, अरे हम आप सबसे बहुत बड़ा राम राम करत हई। ए दुई जनी आए हई हमरे पतोहू के 20 साल के बाद नातिन भय बा, तो इनका दुई जने के बुलाए रहे, बहुत बढ़िया बधाई दई के गए हई। तो हम कहाँ से सब आए रही, देख ल्या, गुरु अवधी कॉमेडी से आए हैं। तो नहीं सबका देखा, बददुआ ना दई के जाए, दुआ दई के जाए कि 4 महीना बाद हमरे जोड़ुआ नाती आवे। अरे बोल दे तू गुइयन कुछ। अरे मोनी, अरे मोनी भौजी, आपके घर में नाती भा है, बड़ खुशहाल रहे, लल्ला बिल्कुल खुशहाल रहे, खेले कूदे बाढ़े, बउरै, पढ़ै लिखै, नौकरी करै। अरे खुसवाटू। हाँ, हम खुश बाटे, जितना तू दई दिहू ना, एक गाँव में अगर है हुआ तो हम पउबे नाही भाई। अरे तो खुसवाटू हो। हाँ। एकदम खुश है भैया। अरे बहुत बढ़िया वीडियो बना है, तो आप लोग जाके भैया वीडियो देखें और अपन प्यार और आशीर्वाद बनावें। और आपसे भैया एक गुजारिश कर दें, इनका लोग का आप लोग चीन्हत होइं, ना चीन्हत होइं तो इनके पहचान बताइ देते भैया। ये लोग विवेक वर्मा कॉमेडी से हैं, सब इनके टीम आटे। तो आप लोग भैया जहाँ ई जौन कॉमेडी देखत हैं, इनमें सबसे बड़ा अगर केहू का योगदान है तो मोनी दादी का और शालिनी भाभी का, मतलब दोनों लोग का बहुत अच्छा किरदार है। तो आप लोग भैया यही चाहिए कि जाके विवेक वर्मा कॉमेडी चैनल का आप लोग सब्सक्राइब करें और ऐसन वीडियो इनके चैनल पे जाके आप लोग देखें। चलत ही भैया, राम राम। राम राम भैया, अब नेक्स्ट वीडियो में मिली थी सबके। राम राम भैया।